अरे राम हो, इतना तेज थकाई लाग है, बहुत तेज घाम है, बहुत तेज घाम है, बहुत जोर थक गई। भौजी, कहाँ गऊ हो? ए भौजी! का है, नरदात हो? बतावा। ए भौजी, खाना ले आके दे, बहुत तेज भूख लाग गया है। हम खाना उना नाहीं बनाए हैं। का करत रहू दिना से? काहे? कुछ करे तबे का, ओलरी रहे अपन। अरे खाना ना बनाए, हमरे भूख लागी है, काउ खाई हम, बतावा? चाहे जवन खा, हमसे नाहीं परा बा, तोसे खाए से मतलब बा, जा बड़का से मांग ला। का तू ना जानत रहू, माँ बेटी गए हैं पढ़े, आए तो भूख लाग रहे, खाना वाना खाए, बनाए होतू। काहे बनाई? हमहू दिन भर टहल करत करत थकी रहे, तनी आराम करे लागे। का करत रहू, कुछ करो दिन ना, दुआर बहारा बा। सब बहारे, तोरे अखिए देखात बाटे, तो कुल ऊपर ऊपर देखात है। देखत ही कैसे बहारे, सब बात छोड़ा भौजी, मोरे बहुत जोर से भूख लगे, थकी हारी तो चली। का करी, भूख लगी बाटे, जा बनवा, हमहू खाई, जा। हमारे बस के नहीं तोका बने। दुई दुई जनी बाटू तब हम खाना बनाई। तब का उहाँ दरे सिखबू खुबुन का? अरे तो उहाँ तोहार सास बनाई खवाई। अबे हमार पढ़े खेले खाए के उमर रहा है, जब हमार बनवे के उमर होए तो हम सीख लेबे। खेले खाए के उमर, चोटी लटकाए ले हो, खेले खाए के उमर बाटे। अरे तो बार बार ये बात का करी बतावा? का करबू, जा बनाई खा। हे भौजी, खनवा ले आए एकदम। हमरे बस के नाहीं ना, हम ना बनाई खवाई पाउब केहू के। सब सीधी एक। तो अब का करी हम बतावा? तो जा अपन बनाई खा। हम अकेले जाई बनाई खाई? हाँ। अलग कई देती है का हमका तू? चाहे जवन समझे। अरे दुई दुई जनी या दुई भौजी या के जाओ, नहीं भौजी से मांग ला ना, का हमरे जियरा क परी हो तू? अच्छा, कहाँ बाटी कोई भौजी, बताई दा उन्हें। हम का जानी, होई कतौ खेते बारी, हम का जानी, जहाँ होई आपन। अब कैसे चिल्लात या भौजी तू? तू का धीरे धीरे बोलत हऊ, फूल झारत हऊ, हमहू धीरे धीरे बोलत है, तू धीरे धीरे बोलत हऊ। चला ठीक है भाई, न देबू खाना ना? नहीं। भैया कहाँ चला गए हमरे? भैया कहाँ है ना, बजारे। बजारे कहाँ? खनवा हमका ले आके दे दे भौजी, बहुत नहीं, नहीं, तोरे हाथ गोड़ नहीं ना, उतनी दूर से चली आओ, तू जाई ले ले परस ले। अरे तब उतनी दूर से आओ तो थक ही गए हम भाई। कैसे थकी जात हो तू? अरे पैदल आवत जाई थी, थकी न जावे। वाह, तोरे भैया आई गन बजारे। का है तुरंत मार चक चक चक? भैया देख ले भौजी हमका खाना ना देत यहाँ। काहे खाना ना देते? बनाई नहीं तो कहाँ से देई? का करत रहो? हमार टहल करत गोड़ हाथ पिरात रहा ना, मोलरी रहे। भैया हियाँ आओ, पहले तू हियाँ आओ। बताओ। खाना हमका ना देती हैं, दुई दुई जनी यहाँ घर में, का करे ना बनाए यहाँ खाना, बतावा? इंटरव्यू ले ली क्या? अब इंटरव्यू ले चाहे जोन ले, हमसे ना, हमका खाना चाहिए बस, हमरे बहुत जोर से ला, हम पढ़े लिखे ना है, अंगूठा छाप है। देख सुन, चरचरा ना, पकाए उकाए हुए खियाए दे, और नहीं वो किया हटा, हमरे लगे दिमाग खराब ना करवाए। हमार तबीयत अबे नहीं, सब ना बनाउब ना खवाउब केहू के। एक काम कर, तू हमरे नजर से निकल ले, और तो बिट्टी, हाँ। जे अपन बनाए खाई ले, इन्हन मार दिमाग खराब कर दिया। का भाई, ये भौजी के रहते हम बनाई खाई? का के नहीं कतौ तू वहाँ सुता रही हो महारानी, ला जात है, ला खा बनवा, हमरे बस का नहीं है। यह देहिया से कम मजबूत, कहूँ हमका मारे लागे, का करब, हम कहीं आराम करे दे, बहुत थका। हम हियाँ चलते पढ़े भैया, हियाँ जिन बैठा। हाँ, नहीं ते पढ़, हम आराम करे चलते हैं। हियाँ लेटा जिन भैया हो। हम ही लेट। ए भैया, उठ जा हियाँ से, का गोड़वा हमरे छुआवत हा? का बोल रे? ए भैया, पैसा दे जाता, जाई कुछ खाए आई। ए बिट्टी सुन। हाँ। बड़के भैया बम्बई से आए हैं, बेगा ले हैं। बहुत जोर हमरे भूख लगी भैया, पहले तू हियाँ से उठ जा। हम उठब ना, तू जा बड़के भैया से पैसा मांग ले, वो बम्बई से आए हैं, भौजी खूब धरे हैं, मुन मुन का करिहैं ओका। अबे भैया, का जानी कहाँ गा बाटे रहो का, तू काम से हमका तू ही दे दे पैसवा। अब हमरे पैसा ना, ना बस होई के। अच्छा फिर हियाँ से उठ जा हमरे। हम ना उठब, हम ना उठब। हम चलते ही पढ़ाई करे, हमार परीक्षा आवे वाला बाटे। 1 मीटर छोड़े। अरे तो हियाँ इतना बैग रखब, हियाँ कॉपी किताब रखब ना। अब भाई डिब्बा मार और देब हमरे को। ए भैया उठ जा हियाँ से, उठा पहले, उठा पहले। बड़के भैया के बुला ले, नहीं तो खाना वाना खिया दिए। हमरे पास कुछ है ना, हम दगा पड़ाका है। ए भैया उठ जा हियाँ से। ए बउआ। अरे गोड़वा कहाँ छुआवत हा? त हमका सोवे न देबे। अगर हम परीक्षा में फेल हो जाब तो का होए बतावा? फेल न होबे ते तो भाई की तोरे बददुआ है। बोर्ड परीक्षा आवत गया, माँ हियाँ से उठ जा पहले, उठ जा हियाँ से पहले, उठा। सोवे न देबू, जाग में। या पर। अरे उनका आराम करे दे। दिमाग ना खराब करे बस। और बिट्टी के रोवतिया? भैया हो, हमका ये छोटका भैया मारे ने। काहे मारे ने? हम खाना मांगत रहे, इहाँ पढ़े जात रहे, हम कहे इहाँ से उठ के चला जा, अंदर सोवत ही, हम कहीं बिना मारे ने। कहो, ए फलाने, ए निपोरिया, ए मुड़ देखा, ए मुड़ देखा, का दे, काहे मारा? का बा भैया? काहे मारा है का? एका मारे हम कहाँ, हम तो नींद में ही। नींद में बाट्या? तो सपने में मारा का है का? हम मारे का तोका? और का भाई मारे हो तो? जाने भैया भाई नींद में रहे, हमरे गुस्सा लाग रहे, मार दे रहे। अब माफी मांगत है तोसी, बिट्टी, माफी मांगत है। देखा भैया, ई त महीने से आया है, रट लगाए है स्कूले से, "खाना द्या, खाना द्या, खाना द्या।" पूछा, हम कहाँ से खाना दी इनका? दू दू भौजाई इनके यहाँ, जा कुआँ मांगे हमसे। बतिया तो ठीके कहत हा, मगर मारे काहे बिट्टी का? देखा भैया, हम नींद में रहे, हमका बार बार जगावत रहे, ऐसे ऐसे करत रहे हैं। अरे यार, मारा ही ना चाहिए। देखा था, ये दुलारी बाटे हमरे तोरे बीच में। और सुना, खाना वाना देवाए देवा करा मेहरारू से। मेहरारू को खाना वाना ना देउ। काहे ना दे? उ नखरा बतावत क्या है? ना इनके जांगर है, ना इनके मेहरारू के जांगर है। अच्छा। दोनों जने जब से आए, हमारे पोवत खवावत है, ए मुँह भगिया, वो मुँह भगिया, ऐसे करत रहत है। देखा, अबे हम तोका समझावत हई, हमका मुँह ना खुलवावा, सीधे से कह दे खाना पीना दे देवा कर। उ तो ये ना, उनका डरात रहत ही। भैया कहती, बोला दी, पूछ लेते। मतलब आज का करवैया है, आज वारा नारा कह देते। ठीक है, बोलावा। ओ मैडम, कहाँ गऊ हो? जल्दी आवा। का है नरदा था? का है नरदा था? देखत या बड़का भैया खड़ा है, वही सामने से नीज मान दे। भैया के देख के तबे से खाते ही है तू। अब अहिर मार मूर दे, मत दिमाग ना खराब करा। सुना, यहाँ किचाहिन न करा, ई सब घर में करा करा, ठीक बा? दोनों जने बहरे अच्छा ना लग। और सुना, ये खाना पीना दे दो अगर टाइम पे। खाना कहता दे। तो खाना वाना तो दे सकत ही, का हमारे माथे हैं का हो? इतना दिन से नहीं बनवत खियावत यहाँ है। बहुत बनवत खवावत हैं, हम तो जब से आई बनवत खवावत हैं। कै दिन तो खाना दिन है, बताओ, कै दिन खाना दिन है? ए, हाँ। एको दिन ना दे यहाँ तो काहे चिल्लात रहा? तू काहे हमका बुलावत रहा? तू नहीं बुला लेवा करे। ए, तू आग लगावे वाली हो। एक काम करा, तू समझाउबे कि ना अपने मेहरारू के? कैसे समझाई एका हम? बतावा। का समझाइयो, ये मूड़क चढ़ाना ई हाँ, मेहर मौका लागत है। सही तोका बताई भैया। हाँ। एका है ससुरी की ना, चूल अलग बरे के, और कौनो नशा ना आया है, ज्यादा नौटंकी ही बरे आए। एक काम कर, फिर अलग हो, ये कौनो मतलब है ना, यहाँ साथे रहा। बोल, बोल, बोल। हाँ, हम अलग हो गए। अलग हो गए ना? हम केहू का नहीं खवाई ना पाओ। सुन, सुन फिर, हम बाजार हाट से सब्जी उब्जी कुछ न लेवा जा, तै अपन तो पूरा उबो तो ना करब, एकल बनाओ खाओ अपन सोऊ। तू जाया, लकलकाया। सब्जी लिया, सब्जी देबा लिया, तो बने खवाओ, नहीं तो ऐसे टहर। नहीं, नून चटनी बुक लेंगे, खाएंगे दोनों जने। का करी भैया बतावा, इनके नखरा पूरा हो चुका है, इनके नखरा हम अच्छा, ये बतावा, तू दोनों जने अलग हो जा, हम तीन जने रहब। तू बताओ, केकर के हम रहबो? हम छोटकई भौजी के हम ना रहबे। हाँ। हम तोरे सब एक साथे रहबे। चला ठीक है, एक काम करा, तू जा, हम मौसे जाते। कहाँ चला जाई? अरे जा, वहाँ वहीं तोका, वहीं वाले में रहब, ये वाले घरे में हम रहब, ठीक है? काहे हम तो हमहू नहीं के घरे में रहब, तू ही ए माँ, ए बिना हाथ करे, हम करे, हाँ, ये करे, ए का ना दया करे, जरा ना बहुत करे ये हैं। ना करे बाटे। हम तो एका खेलत रह जाते। होली खेलत रहे तब। लतखोर के लतखोर ही रहा, तब ई सब तो हमका कहबे करत। देखा, पहले हम ये खेलत रहे, सट्टा, सट्टा। सट्टा खेलता, और का करत रहे? और का करत रहे? देखा था, हमरे सामने इनका रापट मार दिया, अंदर चाहे लतियावत होई। हम तो कबो बोलबो ना, एक काम कर, सोटवा निकालत बताई, हमरे सामने हमरे भाई को मार दिया। रहा इधर का मार पे, कहिए कि हमें मेहरारू को मार डालो, दोनों एक तना है। ऐसे मारिए तो देखबू। का करे मारा जा, तोसे का मतलब है? देख ले भैया, तोरे सामने हाथ उठा देस ना। हाँ। एका का करी बतावा? तू बतावा, हम का करी? हम बताई, अबहिन इनका सोटा निकाल लेबा। हाँ। तो तू बड़कवा है। सही कहा था। ठीक ना कहा है, गाँव देश थूके। इनका ना, रात की जब कमरा में सोइहे ना, हाँ। लगाउब दूनो बोड़े में तार, हाँ। और गोड़े तराउन छुआउब ना, तो इनका सारी नशा उतर जाए। सही कहा था, सही कहा था, एकदम सही कहा था। रतिये तो तोहार हम भूसा निकालब, रतिये तोहार भूसा निकालब, हम चिंता तोहरे न छुआए दे। एक काम कर, कचर कचर न कर, तू सब जा और वह बोकड़ी वाला कमरा दे देते। ना लेबै बोकड़ी वाला, नहीं का लेबै। रहा, ठीक बा? बनवावत के कहाँ चली गए रहो? तब हम तो नहीं ये अरे नहीं का, बुढ़ऊ बनवा, तू सन बनवाऊ का? और का? बुढ़ऊ बनवाए। हम तो मेहनत करे, पूछ ले, मेहनत करे हो, नहीं हम अपना नइका घर ले। अरे कचकचा यार, मूड गरम होता। तू चुप हो पहले, तू शांत रह, हमरे बीच में बोला जी। सुना तू, बोकड़ी वाले घर में लिया चला जाए इनका, ठीक बा? चल, चल। जा भैया, तू सभी जा। हम तो ना जा बोकड़ी वाले घर में, हम ना नौका घरे में। नौका घर में तू बनवाए रहू का? तोहर बाप तो बनवाए रहे। हमारा बाप ना बनवाए रहे, नहीं बम्बई से कमाई के लगाया है। पूरा पैसा हम लगाए, ठीक बा? अब की बार कमाए का ही प्लास्टर करवा दे, पीओपी ओपी सब करवाओ। आओ अपने बाप से कह देब ना, तो पूरा सामान उठवा ले, जब रह जाबा तो रड़ुआ। का थी भौजी? का बा? मूवी सही चलती है कि नहीं? वैसे पायो वहाँ मूंगी की तरह। का थी? ऐसे रहे, वैसे पौगो भाया। कैसे का सुधारी? तू जाना, हम का बताई? शादी सुधारबा, हाँ? सुधारबा? पहले सुन लिया और ठीक से हमका रखे को रखा, हम नाई के घरे में रहब और नाई फिर जा लिया, रड़ुआ, रड़ुआ रह जाबा। कहते आधा कह जाओ, जब से रहे सुधारे रहे, जब से आऊ आधा कह जाओ, चौ, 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 चौ अंदर कहते। बड़के भैया, एका दिमाग ज्यादा खराब होता है। हमका हिस्सा मरे हुए बोकरी घर आए। उहे के रहे, उहे बनवाए रहे। जौन हमरे बाबू बनवाए रहन, उहे लेबू? वो अपन कमाई के बनवाए हैं, मत ओका ना मिले। का भाई, पहिले बतावा, जब उतारे है, त का करे बोकरिये के उतारे हो, त का करे पक्का घरे में उतारे है? अरे, सबही नीक घरे में उतारा, जब नहीं नौसर रहती, का तू ही? तब हमरे भैया भौजी नहीं जानत रहे, तू इतनी बड़ी हरकत निकल जाओ। देखा, अगर हमरे साथे रहा क्या, जैसे हम कहा वैसे करे के पड़े, नहीं तो हम अपने घरे में ना रहे देबे का बनवाए हम। बोला, बोला, बोला। तोका हमका रखे खुद, जवन हम कहब तवन तू सुनबा। हम भैया, नहीं तो हम ना रहब तोहरे साथ। भैया, बोकरी क हिस्सा। इनका अंदर ले जा, खूब मार मारत होई, इनके का हाल जानत होई है? चुप रह, हमार मूड पिराए लाग। कैसे मूड पिराए लाग तोहार? मार। साफ साफ बतावा, नहीं फिर जान ला, हम आपन लुगरी उगरी उठाए ले चली जा, तू रहे इधर। जा, चली जा तू, हम खुदे घरे चला जाते। भैया, जौन कुछ होए, तू अपन लइ ले। अरे बोकरी वाले घरे में रह। क्या घरे में लइ जा, बोकरी वाले में। बैठा पहले, ऐसे, ऐसे बैठ, ऐसे बैठ। देखा था, ये भौजी यार, वही गोदवा लेत हो तू, अब हमारा एकदम दिमाग गरम होता है। अब विपिन की अब चाट चाउमीन भुलाइए का? ओहो, हम तो लाइक चुप्पे चुप्पे किया इतना लड़का ना छिलकत है, हमरा हाथ में ना चुप्पे लेके चला जा, करे धरे हम सब। कब चाट चाउमीन ये खवावत रहा, हम कहीं पहले बतावा, तब सब पत्ता खेलत रहा है और सब उड़ाए जात रहा, बैठे कहूँ मने बांध जात है, जैसे कहे वैसे सुन ला तू। दीपो। अब का हमसे कहा था, अबे तक के तो उनकी बारी बोलत रह जा, बोला। सुन, सुन, तहूँ भौजाई मिलके एका कान दे करे रे, हम दोनों भाई तक बगलिया जाती है, ओकरे बाद ताजल की हो गई। तू ही ना आवा, तू ही ना आवा, तू ही ना आवा, कहाँ बूढ़ा हुआ। तोका बताई दी ना, हिस्सा लेबे ना। हाँ। चल, हिस्सा ले। हाँ, हिस्सा ले। चला, चला। वही, वही कच्चे वाले में चला। आवा। कच्चा तो है। कच्चे वाले में। अगर वो, अब बोलूं, मार दे तमाचा, चल। जल्दी चल। चल, हम हिस्सा देते हैं, चल। चल, तुम अपने बाबू के लगे फोन करे। चाहे बाबू के लगे लगा, चाहे बाबा के लगे लगा। चल यहाँ से पहले। ना, जल्दी बाबू के लगे फोन करे, अब हम कल यही चला, हम ना रहबे करे। ना रहबे ना? नहीं, हम बोकरी गंधात में ना रहबे। नहीं, देख, मेंटेन है, साफ सुथरा करे। नहीं, नहीं, साफ सुथरा नहीं, पहले वही उतारे होते। का करे में पक्का उतारे? पहले ऐसे नहीं नौटंकी कर रहे हो, जैसे वही नौटंकी कर, जब हमारा मूड खराब होता है, मार मूड देबे। काहे मार मूड देबे? हमरे नाई हाथ बा, धर थुथुनवा हमहू तोड़ देबै। हमार बड़वार भाई खड़ा रहा, वही सामने हमका मी मार के बाहर दो। अबे हमार मूड खराब होता, मार मूड। तो तोहार बड़का भाई का करी, औरो कपर कपर बोलत रही ना, का छोड़ दे रही का? दे, दे, चला, चला, तू पहले अपन हिस्सा बंटवा ले, चला। तू का चाहत है? हाँ? पक्का ये घर में लेबक नहीं? पक्का ये घर में भैया हम जब बनवाए ना, हम कैसे मांग लियो सी? तो तोहार कुछ नहीं है ना? आहे, वो जोन मड़ई तू ही बोकरी घरे में जा रहा और लइके वहीं दर दूसर शादी कर लिया, वहीं रहा। चल। हाँ, हम लइके हम तो जात है ये। ले, ले, चल। छोड़ा पहले तू, हम जात है ये, हम अपने बाबू के चलते फोन कर। फोन कर अपने बाबू के, हाँ, लगा। हाँ, फोन कर लगा भैया। लगा, अब हमारे तो लड़ाई। कह दे हम अपने भैया भौजी कैसी बोला थे, हमारे कैसी नहीं बोलते। हाँ, ठीक है, लगा फोन। पुलिस उलिस का सबको बोलवा ले। पुलिस बोलवाई दे तो तार छटवाई देब हम। तो फिर? जान लिया तोरे भइयो भौजी। तो चली चला वहीं। हाँ, बोकरी वाला कमरा देता, वहीं ले ला, एक तत्था ये ले लू, और का बताई, ये हमरे बाबू कमाई रही, एका ले सके। एका ले सकत? हाँ, एका ले सके, हमरे लइके रहा, अपने भइया भौजी के लइके रहा, हम चली जा। भइया भौजी खाना ना दे अबे तक, बहुत लायक ना है, लेकिन हाँ। बड़वार है, उनका इज्जत करते ही, भौजाई भले थोड़ा लेवल भाई है। इज्जत करा तू, लइके चाटा बैठा रहा, हम जात है। हे, हे, आवा हियाँ। का? कहाँ? अगला बात ये तो से आए। अबे तक तोका बोलत नहीं रहे, चला, नान के लड़का है, से बाटे, कथक बतावा। केथा का बड़का यहाँ के बहाय देता मेहरारू सपने। चुप रहा, मूड गरम आ, देखत या तोरे सामने। तो झूठ पूरा जी का सुधर रहा नहीं, हम उधाब ना, तो जान लो। ए छोटकई भौजी, तू हमरे बड़कई भौजी के बारे में का कहत रहू, बतावा? चौ, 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 चौ करे, उनका तू डरा, अरे, ना डराई। भौजी के डराई था का? नहीं तो हमरे भौजी का तो डराती का? अब तू सब पैजामा के बाहर बात करता। अब भाई, अब तमाचा मार दे तुरंत। मारा, मारा कि हमहू मार देबै। मेहरारू का के तोका बहिने ना देखा दिया, मार देबे। चुप। आऊ अब, आऊ। एक रोटी को कबो पहले दिए चुप ना, रह। मारे तब आऊ, आनी है। जौन धरे रहत रहे चिज्जिया ना, खाई ले तो चुप्पे से निकल। तब भाई अखन बनाए दू, तब भाई अखन बनाए दू। बनाए दिया ड्रामा बहुत करू ना, सुन, मेहनती है सर। सुन। कबो ना दियो। चुप, चुप। देखा, ओ का ना बोला। हम का ना चुप, चुप करे बा। कैसे बोलत है, नौकर ना सुनबे। ओ का ना बोला। अब जाए तो हिस्सा जो ना, तो हिस्सा चला बंटवा देते यार। हमका हिस्सा पक्का है। रुका, अब ना देबे, अब तक दे दी, तब तो ना देबे। जा बंटवा दे, जा, अब ना देबे। ईटा उटा ना ढोए रहे। कौन ना करे रहे, तू ना कर। अरे रे, का बताई, हम गोली सोली खेले रहे, पतंग सतंग उड़ाए रहे, ते फालतू लड़ाई करे, हिस्सा जौन दे दिया, तौन लई ले। तब तो दिन भर में चार कपड़ा बदलत रहे। भगवान रड़ुए रखे के रहन। तो क्या चली जा हमरे लगे, तू भाई नहीं। हाँ, हम चली जावे करत। तू जब गोली है जवानी, तो लोग गोली इनका खिलावत रहो। और का खेलना? से कब कोई अखर हुआ ना धरतन, उतर कपड़ा उतरतन, भाग चलता बनतन। कब धोवा पछा जब से आई है, तब गंदा ही पहिरता है। निकला, निकला, अब तू सब अपन, अपन काम करा। ले, ले, सुना। चला भौजी। इधर, अब ताश खेला। आ, चलिए, हमरे रात ना आएंगे। चली जाओ ना भाई, मारा लाला तू लोग, चली तीन चार को था। भैया, अब हमारे तो पर्सनल बात हो। ना नकचुहनी का नी कहाँ से आ रही। मूड खराब, कहाँ से ले आया ना दोनों टांगा ढोर का, मूड खराब हो गया। देखा था हमार बरवा उरवा उचार ना है। हमार शादी बाबू करे रहन, तू तो लव मैरिज करे यार, का बताई हम? और का? तबे हमको लगता है हमारे साथ इतना गत करती है का? और का? तू हमरे ससुरारी जात रहा, इज्जत पानी होत रही था, ओकरे बाद तू चला गया हमरे कहाँ पता बाटे? बतावा। कहाँ गया रहा? हमरे सड़ुआइनी खिया चला गया। हाँ। ओकरे बाद हुआँ बगल तू टांका भिराए ले। हाँ, तो कहत रहा कि ई चीज गलत है छोटकऊ, लेकिन हम माने ना। अब बगैर बताए रतिये में भाग जात रहा तू। हाँ, वही गलती करे, आज पछतावा होता है। हमका बतावा, कैसे एका सुधारी कि एका भगाए उगाए दी क्या? इनका धन से वंचित रखा। समझा? हाँ। रुपया पैसा ना दे को। ठीक है? सही कहता है, इनका धन दिखउबे न करिए। हाँ। इनके होइए ज्यादा घमंड। सुना, हम जात है। कहाँ डट गया? जात है अपने नैहरे, और कहाँ जात है? डट गया? और का? जिन जा, तोसे हाथ जोड़त ही, जौन होइए, होइए। कुछ नहीं, तू लइ ले अपने भैया भौजी के लेके रहा, हट। अरे बोकरिया वाला घर लइ लू बाबा। नहीं, बोकरिया घर ना लेबै, आपन लइ ले, वही रहा। आ सबके देखा गोढ़रिया करत, दिन भर तक पत्ता खेले है। अरे रुका, रुका हो मलकिन, तू ना जा। नहीं, हम ना रुका, हम जात है। अरे रुका हो। इतना टहलव करत रहा। ओ मैडम, ओ मैडम। का है? रुको, रुको, कहाँ? काहे रुकी? ओ, जाओ मत। नहीं, हम जाब। नहीं, का नहीं। करत तोहरे खिया रही? तो अरे भैया, बात कइ ले, कहन बोकरी वाला घर तैयार है, तुरंत लिया क्या हो, कहूँ जाने दे। हम बोकरी घर तोहरे ना रहब हम। तो कहाँ रहब? हम वही पक्का घरे में रहब। नहीं, हम जाब। हमार तो है ना होए। तो केकर है? उ बड़कऊ जने क्या हो, कमाई बनवा है, बम्बई के रुपया है उनके। तो का करी बम्बई? तू का करत रहे इतना दिन? घूमत टहरत रहे ज्यादा, लेफ्ट राइट में ज्यादा। हाँ, तो तू लेफ्ट राइट करा, हम जात। ओ मैडम, सुनो। का है, बताऊ बा तू? जावा ना हुआँ तू, हुआँ ना तो बाबू बाबू है ये नहीं ना, केकरे लगे रहबू हुआँ? हमारे भैया भौजी नहीं हैं? भैया भौजी जैसे यहाँ कूटत क्या देखा तही, एक ठो हमरा बहिन रही, ओका खाना दे बजा, कहा के खाना नहीं ने, तो तोका के खाना दे? जब कहा थे टहल करत रहे, गोड़ हाथ पिराए कोलरी रे, बड़का नाहीं बनाए रही, जय कौन से नहीं मांग सकत रही। बड़का सोका ना जमत रही हुए, तोहका समझ के कहे हुए, तू नखरा दिखाए के मारे लागू हो। हमहिन का बार और देखत या पूरा मारू के बात उनका दू। बारो से चाला ही बा, तू पत्ता खेला, हम जात है ना। अरे हेलो हम मैडम। जात जाब। चलो, चलो, चलो घरे चलो। नहीं। अरे चला। ना जाब, हम बोकरी घर में थोड़कू रहबै। देख, हमार बात सुन। जवन गलती करे है, एका हम माफ नहीं करे चाहत ही, लेकिन तोर मुँह देखत ही, तोरे नैहरे वालन के, एकरे वजह गिड़गिड़ाए दोबारा आए और हम तोका जाए दी। चल, तै हमरे साथे मामा खिया, कुछ दिन रहे मामा खिया, फिर व्यवस्था पानी बनाई ले, तो तोका ले आओ घरे। आ यहाँ बोकरी घर देवा था, गली गली टहरबो, कतौ मामा घरे, कतौ हुआँ। अरे। हम न जब केहू खिया, हम रहब त रहब, यहीं दरे रहब, और का कहथिन तू घर बनवाउबा कि नहीं? घर बनवाउब, लेकिन अबहीं चलत। कई महीना में बनवाउबा? ओका हमका डेट दा। मामा खिया, मामा के बोल दे, 2-3 महीना अपन एक कमरा दे दे और दे दिए, तू चला, बात बन जाए, चला। चला लौटा। तू घर बनवाउबा कि नहीं? हाँ, बनवाउब, चला। चला, इतना नौटंकी करे यार, बड़के भैया 50,000 हमका पहले दे हैं, भाई वो मांगे लगे। तो का करा 50,000 तू? जुआ खेले रहे हैं। हम फिर ना रहब तोरे खिया, तू जुआ खेले है, हम जात है। अरे चल तू। ना जाबे। अरे सुनबू, चला। अबहीं मामा के 2 महीना मात रहू, बस 2 महीना। अबहीं हुआँ दोबारा नौटंकी ना करब, हिस्सा ज्यादा करब ना, तो ये कहिए, "ए बे चल, हमार 50 दे।" यही बिना उनका भैया, भैया इतनी देर इस करत रहे हैं। तब उनके सामने हमारी इंसल्टी करबा ना, ना? हम तोका हुआँ लाइन न जाब ना, मामा के लिए चल रही तोका। चला। चला। अब हमसे ज्यादा टर्राया जिन तू। और सुना, तू इतना गुस्सा हुआ जिन देखाऊ ना हमारे। काहे ना गुस्सा देखाई? हमार बाबू माई सब कुछ दई के बोकरी वाला घर देवावत है। अरे ठीक है, मामा एक बंटवा दिए, चला बस। देखा, उहे मिले जौन तोका वही मिले क्या है। पक्का घर हम तोहे बनवा दे, चलते हैं वहीं। चला, तोहार मुँह देख के चलत है, नहीं तो हम जाइत ना। लेकिन इतना इंसल्टी करे भैया के सामने, चल।